हाँ, मुररिये बोल रहे हैं। अरे, हम जानते थे भैया, यही होगा, हमको तो पहले से ही पता था, लेकिन हमारी कोई सुने तब ना। नहीं, नहीं, नहीं। अरे, हमसे कोई कहे तो लाइन लगा देते, लाइन। अरे, पर कहे तो, हम अपने मन से काहे करें? और जब कहे थे तब तो ससुर माने नहीं, अब जब बेइज्जती हो रही है तो कह रहे हैं, "मुरारी, तुम ठीक कह रहे थे।" अब हमको क्या है, हमारी बात माने और चाहे न माने। भैया, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली भैया, हैप्पी दिवाली। और का हाल है? हेलो, अरे हाँ भैया, हाँ, हमें सब मालूम है। अरे, पर हमसे कोई कहे तो लाइन लगा दे, लाइन। अब काहे खड़े हो? हमारे घर से मिठाई आने का रास्ता ना देखो, हम शाम को ही मिठाई भिजवा देते। अब चलो, निकल लो। भैया, रिचार्ज चाही। अबे रुको 2 मिनट। हाँ मनोहर, हम कह रहे हैं कि हमसे कोई कहे तो। भैया, रिचार्ज। अरे खड़े रहो यार 2 मिनट, मरे जा रहे हो। हाँ, तो हम कह रहे थे कि हमसे कोई कहे तो। भैया, रिचार्जवा दे दीजिए। अरे लेव यार, तुम परेशान किए हो, 10 रुपया के रिचार्ज लेव। अब बेटा, हमको पता है तुम्हें उसी बाग वाली से बतियाना है। अरे, उससे दूर रहो, तुमको पता नहीं है, बता दे रहे तुमको, अभी सुकुल के दोनों लड़के जेल से लौटे हैं उसी के चक्कर में। कुछ नहीं मनोहर, अरे भैया, ये कल के लौंडे हैं, आशिक बने घूम रहे हैं, आए थे दिवाली की मिठाई देने। ए ससुर, जो हम मिठाई दिए थे, उसी में से छेना, कलाकंद और रबड़ी निकाल लिए हैं। बाकी बची मिठाई में अपनी तरफ से हाथी घोड़ा, लइया और दो ठो सोन पापड़ी मिला के दे दिए हैं, जैसे लाखों की मिठाई ले आए हो। एक बात बताओ मनोहर भैया, ये सोन पापड़ी बनाई किसने? अरे वो ससुर मिल जाए तो हम उसको तो फांसी दे दें, फांसी। अरे हमसे कोई कहे तो। भैया, हम मनोहर नहीं बोल रहे हैं, हम ये पूछने के लिए फोन किए हैं कि डॉक्टर साहब हैं कि नहीं? अबे तुमको डॉक्टर की जरूरत है? भैया देखो, ये गलत नंबर है, लेकिन तुम हमसे बताओ तो। अरे हम लाइन लगा देंगे, लाइन डॉक्टरन की। हेलो, देखो, हम तो उसके भले की बात कर रहे थे, ससुर फोन ही काट दिया।